गाना, गाना भा बा, ढोड़ी चटना पे इतना बवाल भा बा। अब तू ढोड़ी चटबा। सबसे नीक बाटे सहिया किसानी, खुशी बाटे रउआ घरवे में बानी। मुँह मारो कमैला के, ए जी बहरा में गइला के। हमहिन खाबै कुल, हमरे लड़के बच्चा खइहीं। कई देब बियाह ससुर, तू ही जनबा, तोहार काम जाने। जब मेहरिया आए, गाँड़ी के लात मारी, तब समझ में आए। हाथ बहावे के बा, एकरे समझ में आवत नाही। आइ गए होतन भैया, रोज बहवाई ले होतन, टेंशन खत्म हो जाए। कातन का बताई, हम थोड़ा परेशान हो गए। चलिए, चलिए। अब ना मौका। का बुलाया हो? का बुलाए हैं? पार्क में घूमे भी ना बुलाए हैं, और का करे बुलाए हैं? खाद बहावे के बा, जानत ना है, खेत पिछड़ा जात, सबके गोहूँ बोआत बा, हरात बा, और हमार कहिया होए, आपन कहिया होए, और कहता का बुलाया है? और तो ई का पहिन का ए रे? दुकान खाद बहावे वाला लागत है, मेला जाते हैं, और का पहिन? मेला जाता है, मारा बहाई, पसवा से कहियो पास तो काम। कुछ ना दे, तुमका पैसे तो कम मिला। पैसा वैसा नहीं ना हमारे लगे। कुल हमार दोस्त लखत हैं, तोरे चक्कर में नहीं। पहले खाद बहवाई तब मेला जाए देखे। तब पहिन कमाई, खाद बहवाई। खाद बहवाई ना आई है। नहीं, हम खाद दूध ना बहाई। खाद पैसा देबा कि ना देबा, ये तो बताओ। पैसा देबा कि ना देबा? खाली यह रंग रुटाई चले के तोहरे गाँड़ी तेल लगाए, हरदी तेल के लगाए? जेकर लगाए, तो लगाए, पैसा देबे। पैसा, पैसा लेके खेतों में टहरत आई रे। घरा चला था ना। घरा अब हम एक खदिए बहाई ली तब ना, अब चली तोके घरे दे। मेला देखे के समय होगी तो हम जानत रहते हैं खाद बहाऊबा। चलो पहले पैसा। जब 9 बजे तक सोउबा पड़वाए तो जनबा कैसे? हम 4 बजे से आके खाद बहावत ही, वही खेते के बहाई दे, वही खेते की शुरुआत किए ही। पैसा दे बस, कुछ नहीं जाने। पैसा तो पैसा दे। हमहिन खाबई। तो काल होए ना, चला। काल होए। अच्छा, जे अपने भौजी से ले लिए और जल्दी भेज। भौजी, फौजी से हम ना लेबो, 1 घंटा हुई सजत बजत फिर बुलावत रह। आए तो हम ससुर पैसा लेके बैठा ही, जे अपने भौजी कह दिए, वो दे दे, हम बोल हम ना करब, चला, चला पैसे दे। अब हम घरे ना जाबे, जाबा कब हम मारी तो कैसे ना जाबे? हम मार, मार सही हो जाबा। जल्दी ले आओ, जल्दी भेज। और कह दे जल्दी नाश्ता उस्ता लेके आवे, बिना दतून पानी किए खेते में पड़ा है। एक खेते के बहाई भे, एक का बताई, हम तो एकदम परेशान होइ गए अपने घरा वाले से। नैहर में पहिनी भौज हमरी बरजर, नैहर में पहिनी भौज हमरी बरजर, हो। साड़ी ससुरा में हारे, साड़ी ससुरा में पहिरी, गोतनिया जर जाए राजा काला साड़ी लइहा, कमर में छिप जाए राजा काला साड़ी लइहा। भौजी हँसी बोली हमसे बतियावे के परी, दिल देवरो संग तोहके लगावे के पड़ी। अरे, ये देखा, ई चबकना बाबा का, रुका, मजा लिहल जाए। अरे भौजी, नमस्ते। खुश रहा। और भौजी? और ठीक बा। बहुत नीक लागत हो भौजी। काहे ना नीक लागत? भगवान हमके फुर्सत से बनवले हैं कि ना? हाँ, लेकिन भौजी बताई, का ढाकत हो? तार छिनरो के आँखी नाहीं देखत है, का ढाकत है? छिनार है, देखत ना, ई ढोड़िए के कितना गाना, मिलियन, 100-100 मिलियन जाता। उ तो जाते हो, तोहसे कोनो मतलब बा? तब ढोड़िए देखावत हो का? हमार ढोड़ी, चाहे जेकर देखाई, चाहे चटाई, तोसे का मतलब? हाँ? नाही भौजी, त हमहू देवर है, छुआई सकत। हे, तू ही रहा। अब ठीक बा? यह कुल है भौजी, चला तरीके से। है ये दादा जूतवा? जूतवा का देखावत है? तोहार दोनों गगले लाल कर दे, ठीक बा? सबका बांटे लो, हमें डांटे लो। हे, तुम्हें पता है एक बात? का? ई सब तोहार भैया के है, ठीक बा? हाँ, तब भैया का हो तो आधा। छुआ मत, दूर रहा। और के भौजी? शर्म ना, तोरे घर में बहिनी बिटिया ना है? गाना सुनाई। तोरे घर में बहिनी बिटिया ना है? हाँ? आई, लेकिन तोहरी की नहीं थोड़ा। हाँ, दूसरे के बहिनी बिटिया के नजर डलबा? तू दूसरे के बहिनी बिटिया हो? काहे ना है? हमरे ससुर बिटिया। छुआ मत, तू ही रहा। ए भौजी, एक ठे गाना सुनाई? नाही, तू गाना जिन सुनावा। सुन लो भौजी, हमार जाए दा। तनकी सुन लो भौजी, तनकी सुन लो, बहुत दिन से मन चला, अच्छा सुनावा, चला सुनावा। हैं? हाँ, सुना। लेकिन रुका, रीता सुनाया? हाँ, एकदम सही। हाँ, सुनाई। ठीक, सुना, सुना। सुनाई दे? उ गाना सुने रहू ना भौजी? तो तार नजबा का आवत है, दूरी सुना हो। नाही, उ बताया था जौन सुने रहू गनवा। का? का लखत है? जवन देवरा ढोड़ी चटना बा। हाँ, तो का करी? उहै, चटाई दे। का मारत हो? ए गाना सुनावत है तू? हाँ? मारत है इतना प्यार से। इधर, यहाँ, यहाँ। केकर ढोड़ी चाटे रही? वो गानवा में बताए रहा। हमें सुनात रहा, अपने बहिन के देवरा ढोड़ी चाटे रहा। नाहीं, त हमहू देवर है, तबे कहा। कहा त ठीक से रहा ना। ये ठीक नाहीं करत है तू। का कर दूँ? कहत है ना, चल जो हियाँ से। हट, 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 हमें जाए दे, हट, हट। ए, रुक तो ना तनी, तनी, ए भौजी, तनी, तनकी दे दे तू। तो लिहाज उहाज नाहीं बे? का मारे लू हो? लिहाज उहाज नाहीं बे तोहे? इज्जत घोर के पी गया तू। हरामखोर नहीं तो। हट, हमें जाए दे, हट। देखाऊ ना तू। ए भौजी। अपने बहिनी बिटिया के नाहीं देखत है कल मुइहन के। हम तो भगवान अच्छे तरह नकते हैं, नजर डालत हैं। चला घूमे बजरिया, अरे हमार भौजी, चला घूमे बजरिया। बचा, बचा, कितना बचबू? एक ना एक दिन तो हम तोहके पटइये के रहब। और उहे देवरा ढोड़ी चटना बाको। नदी गड़, जब में दब छेड़त रहती। इनके घरे बहिनी बिटिया ना, अपन भगवान तोहका कितना सुंदर बनाए हैं। वो तो हम सुंदर हइये। ले बहिनिया बिटिया के छेड़े जाए के। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बितैला हो। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बितैला हो। आव बितैला दुपहरिया बितैला। आव बितैला दुपहरिया बितैला। का हो? का हो? अबहीं का बताऊ? अरे देखत ना है, तोहरे लिए घिउ के चुपड़ी रोटी बनाए, अरे पूरी बनाए, सब्जी सेवई बनाए, हर चीज बना के लेके आओ। टाइमिया कितना होगा? 2 बजत बा, 2। और सुबेरे से खटत है, वही खेते में बहाई दे, खेते में बहावत है। अरे चूल्हा में फूकत फूकत लेट हो जात है, महाराज गुस्सा मत होवा। आ, गुस्सा ना हो भाई, तो का हो? अबहीं 12 बजे, 2 बजे का हम खाना लेके उठ, हम खाबई। बहुत टेस्टी खाना बनाए। हाँ, टेस्टी बनाए न हो तू, बढ़िया, हम जानत ही का नाम हो। कबो तोहार माई बाप बनाए हैं टेस्टी जौन तू बनाए हो वो। देखा, माई बाप पे मत जा। हम जानत ही तोहार कितना निक सहूर, कितना सहूर से बनवत तू। चला खा ले, हाँ। वहाँ सहूर बेकार है। बेकार ना है ना, बोलबू तब हम गुस्सा लागे, चप्पलवा निकालब, हम दो तीन चप्पल देब। समझ में आ जाए। झूठा है। आज तो 12 बजे खाना लेके आए और ओकर बाद हम सेफराजी न हमसे। चला, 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 हाँ, चला, चला, खाना खा ना। हाँ, ठीक। ठीक। खा लेते, चला। चला, चला, बैठ, खा ले। रख, खा ले। हम हे। हाँ? तो एक चीज बताई? हाँ, बतावा। अरे ननकुआ बा ना? हाँ, तो का है? हमरा के जब देखेला, जब तक छेड़ेला। अच्छा, अब बड़ा कहेला, "तोहार ढोंढ़िया बड़ा नीक बा, एक बार चटे के मन करत ह, चल तू ना एक बार दे दे तू ना।" मारा, मारू ना ओका? अरे हम तो कहे, बहुत कुछ कहे, लेकिन तब हो खा तो चलो दे दे दे। ओका सारे कितना बार हम कहे ही कि हमरे मेहरारू चक्कर में जिन रहा कर, और तुहू का नाम झलकउआ पहिन के टहरत हो, तोहरे सहूर बा, हाँ? अरे तो दहियाऊ ना तुम अपन कपड़ा पहिना छोड़ दे। अब तो कपड़ा पहिने हाँ। तो ई कौनो कपड़ा है? नीक तोका नाहीं। केतना कहे है, झलकउआ मत पहिना करा। नीक नाहीं बा। गाँव में अहू तनी टोप ढाक के रहा करा, जब खोले रहबू तो कुल लोखा लखरा देखबे करी। अरे उनके बहिनी बिटिया नाहीं खोल चलत है, हाँ, हम तो ढाक के चली। मतलब हाँ। दुनिया के तू गारंटी ले हो, दुनिया के तू गारंटी ले। तू अब हमार गुस्सा जिन, मूड जिन खराब करा, समझू कि नहीं? काहे रिसिया? अरे पसीना उसीना बा। पसीना भा बाटे। अब सुना, आज के बाद ई साड़ी पहिनू जिन, हम ओका सारे के देखब, आज बताई थे। नैहरे दे आई। हाँ, नैहरे दे जाओ। तो का ऐसे मोट मोट साड़ी पहिने के चाही, जौने शरीर अच्छो दिखाए ना। हाँ, ब्लाउज पहिन लेबू, पेट झलकावत चलबू, बोझ छेड़े ना केहू। कौनी ओर का है? अरे दहियार ना तो इधरे गए है। रुका, पहले अब खाब ना, पहले ओकर सारे का आज ओकर सारे निपटाई न दे, तब ही कही। गुस्सा बहुत तेज है। देखाओ, चला, चला, बताओ कौनी ओर गए। चला, आवा, आवा के देखा का कहे बा, चला। रात खाना में रहे तो यहीं आवा है, आई खाई के। चला, पहले ओकर सारे के निपटाई दी। गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नहीं के हे ननकू, हे, हे, सुन, सुन। अरे भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और भैया ठीक बा? हाँ, ठीक बा। तू का हमरे मेहरारू कहत रहा? मेहरारू कहत रहे? हाँ, काउ कहत रहा? कहत रहा ढोरी चटना बा, भौजी बहुत कचाका माल हऊ। अरे भाई। माल है तो हमार है, तो तोसी का तकलीफ बा? तोर करेजा का फाटता? भैया, हम गाना गावत रहे, उनका थोड़े कुछ कहे। नाही, ई दइहउ ना तू कहे बा हमें, कहे बा तो कहे ना कहे बा। तू। तो तुम्हें भैया विश्वास बा, हम ऐसे अरे, हम जाना देता है, सारे का नाम छिनरा है। ते गाँव तोर बहुत शिकायत आई, ते बहुत बाप महतारी के नाम रोशन करते, हम जानत है। भैया राव, तो हम मेहरारू कहे कहत है, कबहूँ देखे हा? अरे देखे ना, ये सुने, हमार मेहरारू गलत बोले। मेहरारू कहे तू मान लिए? तब केकरे कहे मानी? अरे जी, भाई कहे मान ला, हम वैसे कह सकी थे। कहो, ई तो छिनरको भाई बा। हाँ, का कहत रहा, बताओ तू। ए, कहत रहा, तू बड़ी बम्फड़ माल लागत हऊ। हाँ। ए सनाई कह रे भौजी, सुना, झूठ जिन बोला। हम ही कह रे भौजी नहीं कहिन भैया। भौजी नहीं कहिन? हाँ, सही कहा। खूब मार मेहरारू नहीं खूब मारा। भौजी नहीं कहिन, और का कहत पहले बताओ तो। ताई का मारत है? कहाँ? सुना, कहाँ चल के दे दे। आई का मांगत रहा? अब का मांग, खानवा का हमके दे दे, हम खा ले। खानवा नाय कह रहा। कहा ढोंढिया चाटब तो आ, ठीक है। ढोंढिया चाटब। इतना बवाल, काना गाना भा बा, ढोंढी चटना पे इतना बवाल भा बा। अब तू का मारे? ढोंढी चटबा। खूब मारा, खूब मारा। अरे मेहरारू का मारत है भाई? मेरे के कहे मारी? मतलब, अब इहे केस, अब बवाल, अब सिंगर निक मेहरारू पाई गया तो घमंड कर। अरे, देखो यार, अरे, यार, मार डारत रहू, अगर हमारे घरे कोई दिखाया तो। समझो? देखा, और तू, अरे, अरे, कइले बानी पाप माफ, कह दिया।